अरे वाह दुलहिन, इतना मस्त हलुआ बनाए हो कि खाए के एकदम जियरा हमार झूमे लाग। अब अम्मा, सब्जिया कैसे बनी? अरे दुलहिन, सब्जिया तो इतनी नीक बनी बा, इतनी टेस्टी सब्जी आज बनाए हो कि एकदम मन हरियर होइगा खाए के। हे अम्मा, हलुआ हम बनाए रहन और सब्जिया मझिला जिज्जी बनाए रहे। अरे दुलहिन, तोहरे दोनों जनी हथवा में तो एकदम जादू बा, जादू। इतना नीक खानवा तोहरे दोनों जनी बनाई दिया थू कि बिना मन के हम खाए जाई थी। एक ठू ऊ बा मोटकी भैंसिया, ओकरे कौनो चीज के सहूर नाई ना। कहत हई, कहत ना चाही दुलहिन, जबले तोहरे दुइ जनी ना आई रही हो, जब मोटकी खाना वाना बनावत रही ना, राम धे कहत हई, कहिया हम पेट भर के खाती नाई रहन। हाँ, उ तो कहा जब से तोहरे सब जनी आयु, तब से हमार तिनची देह हरेरान। नाहीं तो मोटकी जवन मेर खाना बनावत रही, एकदम मारे रही हमार झुरुआ के कोयला कई दे रही। ना रोटिये नीक के बनाए पावे, ना भतवे नीक के बनाए पावे। आ दलिया सब्जिया तो कत्थौ लायक नाय बनावत रही। सब्जिया उब्जिया बनावे दुलहिन, कि तो कहियो ननवे धई के झोंक दिए, कहियो तेलवे न डारे नीक के, मसालवे न डारे। का कही वह सब्जी तो कब्बो तोहरे सब बनाए ना हो, जतनी गंधौरी सब्जी बनावत। आ दाल, दाल बनाई दिए दुलहिन, तो एक पौवा दाल में एक बाल्टी पानी भरत ही रही। हम कहबो करी कि हम खाई दलिया मा, दलिया हम खाई कि हम नहाई, लेकिन तबो ना कहियो नीक बनावत रही, रोज पानी भर भर धई दिए, एकदम कहियो खाए के स्वाद ना मिलत रहा। लेकिन दुलहिन, जब से तोहरे दोनों जनी आए गयो, तब से इतना नीक नीक बनावत हो कि एकदम मन खुश हो जात हमार खाए के। हाँ, और तब से मोटाई आयन पूरा हरे। अरे मोरी मैया, बतावा बहिनी, इतना नीक नीक खाना बनावत। अरे दुलहिन, अब तोहरे सबके नैहरे बढ़िया बढ़िया बनत रहा, बढ़िया बढ़िया खाती रही, तो बढ़िया बढ़िया बनावे सीखे है। ओकरे मोटकी के नैहरे तो सब छूतिहर हुए, दलिद्दर हुए, खुदे ना खाए पिए काटत रहा। हमें लागत है पानी पातर एक आलू काट के कराही पानी भर के खात रही हुई ओकर माई दादा, वैसे देखे रही, वैसे सीखे बा, वैसे यहू बनावती रही। अच्छा ठीक बा अम्मा, खा लिया खाना, तो कहा थिन कि खाना खात के बोला ना आ जात। अरे दुलहिन, हम खाए है गैन, खाए है गैन। हाँ, कब से दही परसा करत है दोनों जनी। अब केतना खाई ली, नीक लागत बा, तेकर मतलब थोड़ा हुआ कि पेटवा से ओवर खाई लिया। ज्यादा हुआ तो धई दिया, सबेरे खाई लिया, लेकिन एह जुनिया अब ज्यादा ना खवावा, नहीं पता लागे दूसर में तीसर होई। अब तोहन बैठा काहे है? अब हम कुछ नहीं लेबै, तोहरा दोनों जनी परसा खा। अरे अम्मा, तू खाई के जा, अब्बा जीजी के बुला ली तो हमरे तीनों जनी खाई लिया। का तोहरा दोनों जनी मोटकी के चक्कर में पड़ी रहत हो? चुपाई मार के तोहरा दू जनी परसा खा। अब्बे मोटका वही है, परस के खाई है। नाही अम्मा, जीजी है बड़ी बड़का हुआ हमरे सबसे, तो अब पहले तू खाई ली हो, तब वही खाई ली है, तब हमरे सब खा। बड़ी जेठानी के जोगावती है दोनों जनी, हैं? हम तोहरे दोनों जनी ताई मरी जात है, तू ओकरे मोटकी ताई दोनों जनी मरी जात। चुपचाप जितना कहा थी उतना करा, खाना परस के खा। अब्बे आई है मोटका परस के खाई है, ओकर दू बर्तन वर्तन मांज लई है। आ सुना, ज्यादा काम करा जिन करा दोनों जनी, हैं? खाना बनाई लिया करा, बर्तन धई दिया करा, कह दिया करा मोटका मांजी है। दलिद्दर घर का बिटिया, ना कुछ आवे नैहरे से इनके, ना कुछ काम न करी है। अरे अम्मा, जैसे वही यही घर का पतोह है, वैसे हमरे सब भाई तीनों जनी मिलजुल के कई ली थी। तू है कवन दिक्कत? दिक्कत बा, दिक्कत बा, बहुत दिक्कत बा। सब सगरो दिक्कत तो हमें बा। अरे हम सास हुई, हमार सास बने कोशिश जिन करा तोहरे सब जनी। हाँ, जितना कहा थे उतना सुना। वैसे मोटकी ज्यादा हिल मिल के रहा जिन करा। ओका हमार देखे आँख फूटा थे। दलिद्रिया, उनके ससुर नैहरे से कभो कुछ आवत है? न तीज आवे, न त्योहारी आवे, न घुघरी आवे, न खिचड़ी आवे। हाँ, करवा चौथी आवत बाटे। देखी थी सबका भैया, बाबू, दादा, सब झोरा झोरा भर के सामान लाई है, चिउरा लाई है, मिठाई लाई है, साड़ी लाई है, लहंगा लाई है, चूड़िया तारकी लाई है। ओकर मोटकी के नैहरे से का आवत है? देखा, हर साल तोहरे दोनों जनी भैया लाई लाई पहुँचावत है, लावत है कि नहीं लावत है? हाँ अम्मा, लावत है। हाँ, तब मोटका के नैहरे से ना आवे चाही? अरे ओकरे नैहरे वाले दलिद्दर है, का लाग दे का मोटकी का? यही मारे तो हम कौनो कदर नाय करी, हैं? का कदर करी? काहे लाग बाऊ? अच्छा ठीक बा, अब ज्यादा ना बोला, नहीं खाए हुए तना ना बीपी हाई हो जाए। अच्छा ठीक बा दुलहिन, अब हम खाब ना, अब जौन बचा हुए ना फ्रिज में धई दियो, सबेरे खाई लेबे। अब तोहरे दोनों जनी परस के खाए, मोटकी का आसा वासा लखा जिन। ठीक बा अम्मा, तू जा, हमरे सब खात है परस के। बतावा बहिनी, हमार बूढ़ा हमरे देवरानिन से इतना हमार बुराई करत हिन, इतना बुराई करत हिन बहिनी कि हम का बताई। जात रहन बहिनी खाना खाए, लेकिन बूढ़ा के बतिया सुन के बहिनी हमार पेट भर गया। अब खाना का खा, जात है लौट जा। करे हे छोटकी, तैसे कहे रहन बड़की जीजी के बलाए आए खानवा खाए का, कहाँ गए बहिन आई? अरे मझिला जीजी, हम जीजी के बलाए के आयन है, कहिन चल हम आवत है, पता नहीं कहाँ रह गए। अच्छा चल देखी तो कहाँ है, बलाए के लाई। बिना जिज्जी के बिना हमें खाए के नाय मन कहत। और का मझिला जिज्जी, सही कहत हउ, अपन बड़ी बड़का हुए, और अम्मा हरदम लगाए रहत हिन जिज्जी का, हमका अच्छा नाय लागत। आखिर वनहु तो अपने सबके खानी घर बहू हुए, लेकिन पता ना का अम्मा खाए के बा, का जानी कवन उनके उल्टा दिमाग चलत है कि हरदम बोला करे। चला बहिनी, जाए दिया, बूढ़ा जौन कहत हुए कहे दिया। अब बूढ़ा कई दिन जियइन के बाटे, जय दिन जियत ही तय दिन बोल लिए, ओकरे बाद जब बूढ़ा ना रहिहैं तो अपने तीनों देवरान जेठान मिलजुल के रहा जाए, बूढ़ा खान थोड़ा करा जाए। और का मझिला जिज्जी, सही कहत हउ, मिलजुल के रहम जौन खुशी बाटे, उ एक दूसरे से जलन किहम नाय खुशी बा, जानी। और का बहिनी, उहे तो हमहू कही थी। अच्छा चलू देखी कहाँ है जिज्जी। भगवान तुम्हारी दुनिया में गरीबों का ठिकाना नहीं है, नहीं। हो भगवान तुम्हारी दुनिया में गरीबों का ठिकाना नहीं है, नहीं। आज हमारा नैहरे वाले जबर होते, हमारा मन से तो कमात है, तो हमार बूढ़ा इतना हमका उठवा ना कह देती। आही रे मोरी मैया, जीजी त रोवत। अरे हे छोटकी, हमार लागत है जीजी खाना खाए आवत रही नी, अब बूढ़ा बतिया सुन ले भैया, तब है जीजी का दुख भई गवा। हाँ, वैसे बूढ़ा बोलबो करत हिन। सही कहत हौ जीजी, ऐसे ऐसे कहत रही नी, केहू भी सुने अपने बारे में ऐसन ऐसन बात, तो दुख तो होबे करे जीजी। हाँ बहिनी, लागत बाटे वही के मारा जीजी चली आई, खाना नाय खाई। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का हुआ बहिनी? हे जीजी, चला खावा जाए खाना। हम खाब ना बहिनी, हमरे भूख ही नाई ने। अरे जीजी, दिनों में कई दाई खाए रही हो, और कहत हो खाबे न करब। चला जीजी, आज हलवा उलवा बनाए है। जा बहिनी, तोहरे दोनों जनी खाए लिए बनाए हो, हम खाब ना, हमारी इच्छा नाय कहत बा। अरे जीजी, ऐसे कैसे इच्छा नाय कहत बा? बतावा ले, तोहरे बिना आज तक हमरे सब कबो खाए ही खाना पीना कि आजे खाई? अरे बहिनी, हमार पेट नाय ठीक बा छोटका, जा तो सब खाई लिया। का हम नाराज होई के नाय कहत है, खुशी से कहत है बहिनी, जा खाई लिया। नाही जीजी, जबले तू ना खाबू तबले हमरे सब ना खाब। अरे बहिनी, जिद ना करा, जा खाई लिया, हमरा फुरे भूख ही नाई ना, खाब ना बहिनी, जा खाई लिया, हमार तबीयत नाय ठीक बा आज। नाही जीजी, अगर तू ना खाबू तो हमरे सब ना खाबे। हाँ बहिनी, हम ना खाए जाब, हमारी इच्छा नाय, नहीं तो हमार पेटो ना ठीक बा, तबीयतो ना ठीक बा। खाए खाए जा तोहरे सब जनी, खा नाई ना खा, लेकिन हमका खाए ना कहा बहिनी, आज हमसे घुटाए ना खाना, भूख ही नाई लागी बा तंचा। हे मझिला जीजी, मामला सीरियस बा, बूढ़ा के बोलिया जीजी के जान लिया गोली लाग गए बाटे, बहुत दुखी होई गए हैं। सही कहत है, बेस काम न चले, कुछ न कुछ तो करे परे बूढ़ा के। हाँ, तब काम बने ना, ऐसे जीजी हरदम ताना मारा करिए, बेचारो ऐसे रोए रोए परेशान हो जाई। और का बहिनी, जीजी अपने सबकी ताए तना करा थिन, देखा तू, कहा थिन घामे में न निकरा दोनों जनी, घर में करा, बहरे हम कई लिया। ऐसा ना अपने सबके बारे में सोचा थी, तो अपने सबका ना सोचे के चाही। और का हो छोटका, सोचा काहे ना जाए, आखिर बड़ी बहिन खान अपने सबके माना थिन बड़की जीजी। बूढ़ा का बाटे, बूढ़ा त अपना झगड़ा लगा चली जाइहैं, सुलंठी जाइहैं। और अगर अपने तीनों जन मिलजुल के रहा जाए तो अपने सबके काम में आए। और का हो मझिला जीजी, बड़की जीजी का खुश हुए का कौनो कौनो दिमाग लगावा जाए। हाँ चला, चला सोचा जाए कुछ। जीजी बहुत दुखी है, केतना अपने सब कहब ना उठिहैं ना। चला फिर चला, कौनो दिमाग लगाई मझिला जीजी जल्दी। कहो बड़की जीजी, काट लिहू घसिया? कहाँ काट लिहन बहिनी, बहिया उते है। अब चलत है काटब। अच्छा हे जीजी, ई बतावा, अब तो दुइये दिन करवा चौथियो रह गए बाटे, आवा तोहरे नैहरवा से सर सामान कि नाय? नाही बहिनी, तुमसे कहती नाय रहन है कि हमार दादा बीमार रहत है, अब भैया हमार परदेस है, तब के लइके अउबे करे। अरे बड़की जीजी, तोहार भैया कमाते हैं पैसा, अगर दिए के होत ना तोहार भौजी पठाई देतिन केहू के लइके। हमें लगा तोहार भौजी दिए ना चाहती। अब जब नहीं कुछ समझ लिया बहिनी, अब काव कही। अच्छा हे जीजी, सुनेन है तोहार बूढ़ा तोहरे दोनों देवरानियन की ताए बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी लाए हैं, साड़ी लाए हैं, पूजा पाठ के कुल सामान लाए हैं, करवा चौथ के कुल चीज लेके आए हैं, करवा वरवा खरीद लाए हैं मने, तो तोहरी ताई नाई लाइन का? नाही चटकीला बहिनी, हमारी ताई नाई लाइन। अच्छा बगल हुआ, हम घसिया काटी, तुहू का जनी का झूठ। अरे जीजी बताउती ना, अब्बे काटे घसिया। का बताई बहिनी, लाए तो हैं। हाय हाँ भाई, अब उनके दोनों जनी के मनसेधू भाई रुपया कमाता है, रुपया कमा कमा भेजता है, तो काहे ना बूढ़ा खरीद के देंगे? अब तोहार मनसेधू मिला बाहर जाता ना, तो का तोहरी ताई बूढ़ा लावे? आहि रे मरी मैया, देखत हउ मझिला जीजी, ई चटकीलिया भतार काटी त और जीजी का टेंशन दिया थी। सही कहे बहिनी, इहे मन कहत बा ना कि जाई चुंडिया पकड़ के इनका खींच ली। लगाई दुइ तीन कंटाप खींच खाई। नहीं तो एक तो वैसे बेचारो परेशान है, रात में खाना पीना नाहीं खाए हैं, आ चली आई घास काटे, अपने सब लगतीन रहि गए, ऊपर से और आई के उनका दिल दुखावत है। हुए न हुए छोटकी, अब हमसे सही ना जात बा जिज्जी के दुख, चल कुछ न कुछ दिमाग लगावा जाए। हाँ तो कहत तो है, चला दिमाग लगाई, कौन दिमाग लगाई, हमरे कुछ समझे में ना आवत। अच्छा ठीक बा, तोरे ना समझे में आवत बा, तो चल जाओ, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे कर। ठीक बा, चला। हेलो, हाँ भैया, आवत है? अच्छा ठीक बा, आवा फिर जल्दी आवा लइके। लगा, लगा, तहूँ लगा अपने भैया के लगा फोन। हेलो, हाँ भैया, नमस्ते। हाँ, हाँ, कहे ना आवत है कि नाय समनवा लइके? अरे आफत नाय के है भैया, आवा जल्दी। हाँ, हाँ, आधा घंटा के अंदर में पहुँचा। का भा, आवत है? हाँ जीजी, हाँ आवत है सामान लइके भैया हमार। चल ठीक बा छोटकी, आधा घंटा में तोरो भैया आवत है, और आधा घंटा के अंदर हमारो भैया पहुँच जइहैं। हाँ मझिला जीजी, आ जइहैं आधा घंटा में हमारो भैया। अब आगे काव करे बा, का बता? करे काव बा, बूढ़ा खियाँ से खसकावा जाए थोड़ी देर की ताई कहूँ। काव कहा जाए, कैसे जइहैं बूढ़ा? का बताई, तू तो को दिमागवे नाहीं लगा, तू सब हमहिन का लगावे पड़त है, हमार कुल दिमागवे खतम होइ जात बा। ठीक बा जिज्जी, खतम कइ लिया दिमागवा, नाहीं बड़का हुआ इहे तो चाट ही लेइहैं दिमागवा सब तोहार। चुप रहा बहिनी, नाहीं तोहरे चक्कर में ना हमरे कुछ भी यादव ना आए, दिमाग हमार ना चले। तू सब कुछ होए ना बहिनी, हमहिन का कुछ करे। अम्मा, ए अम्मा। का मझिला दुलहिन? हे अम्मा, हमार पेट बहुत जोर झरत बाटे, जा तू बजरिया से दू खुराक दवाई लाई दे तू हमारी ता। पेट झरत बा? अरे तो बजारी जाए कौन जरूरत बाटे? यही दुकानिया पर से लाई दिया थी पियर की दुई गोली, एक गोली खाबू तो है आराम होइ जाए। बोलिए बहिनी, बुढ़िया तो हमहू ले ज्यादा दिमागी बा। ये दुकानी पर से ले आई है, बजारी जब ले जाई है ना बूढ़ा तब ले काम बने ना। नहीं अम्मा, वो दुकानी पर के गोली ना मंगा दियो हमका। रात भर झरत रहा है, सबेरे गोली मंगा के खाए रहने एक गोली, और जब से उनका गोली खाए तब से जान लिया एक मिनट बैठे नहीं पावत है, धाय आवत है, धाय जात है, लेटरिंगिया बंद करब हमार, निकरब भारू है गवा बाटे। हाँ, लेकिन हम तो खा ली थी, हमार ठीक होइ जात। लेकिन अम्मा तू पुरान मनई हुआ, तबे तुहे पुरान गोली असर करत है। हमका वही चौराहा पर से जा लइके आवा, क्लिनिक पर से बढ़िया दवाई, मेडिकल स्टोर वाली, डॉक्टर से पूछ के, वही हम खाबे, वही समय आराम हुआ था। हाँ अम्मा, वही दवाई से महू का आराम हुआ था। ई दुकानी उकानी पर के दवाई जानत हूँ, एक्सपायर होइ गई रहा था, तब दे दिया थी। पैसा मारा जानी, पैसा कमाए के मारा। अब अम्मा तू ठहरी अनपढ़ मनई, तू पढ़ी न पाउबू, एक्सपायर बा कि नाहीं ना, वैसे लेके चली आउबू, हम खाई लिए। अच्छा ठीक बा मझिला दुलहिन, चिंता ना करा, तू चला आराम करा, हम जाती बाजार से दवाई लेके आव। हाँ अम्मा जा, जा ला आवा, तो हम लोग जिज्जी के हम देख संभारब। चल। बूढ़ा कम से कम गई तो। हाँ मझिला जिज्जी, अब बूढ़ा गई बजारे, अब बूढ़ा के बजारी जाए मा, फिर दवाई खरीदे मा, खरीद के बजारी से लौटे मा, कम से कम 1-1.5 घंटा तो लागिन जाए। वैसे कम कहाँ लागे। और यह बात बा, का बूढ़ा अपने सबके खान जवानी है, बूढ़ ठेल मनई टिघुरे टिघुरे जइहैं, और कौनो जरूरी थोड़ा बा एक्के स्पीड में जाए। जइहैं बगिया उगिया में छाहिहैं, फिर आगे बढ़िहैं, फिर छाहिहैं, फिर आगे बढ़िहैं। अब केहू केहू मिल गए बहिनी दीदी तो अपन बोलत बतलात जइहैं, अब बोलत बतलात अइहैं, लग जाए काफी टाइम। इतनी देर में अपने सबका काम होई। अरे तो हाँ जीजी, एक बार फोनो और कर लिया जाए भैया के लगे ना, कहते हैं जल्दी आवे। सही कहत है, जल्दी भैया के बुलावा जाए, नहीं बूढ़ा तो वहीं रह जइहैं और जीजी ना आए के फाटी पर। हाँ वही तो, रह जा, हम फोन लगाई अपने भैया। हाँ हाँ, तो अपने भैया के लगे लगा, हम अपने भैया के लगे। हेलो, अरे भैया, निकरा कि ना निकरा घरा से? आय, पहुँच गए बगिया में है? अच्छा ठीक बा, ठीक बा, आवा जल्दी घरा, जल्दी आवा। रह जा, हमहू देखी हमार भैया कहाँ पहुँचा। हेलो, हाँ भैया, कहाँ पहुँचा? का? निबिया तरा? अच्छा, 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 ठीक बा, ठीक बा, ठीक बा। आ भैया, आवा, आवा, आवा। अरे दीदी, फोनवा काटू, हम आए गए। या देखा, हियाँ दुआरे खड़ा है हमरे सब, इनके सब जनी फोन फोन लगाए हैं। अरे भैया, आइ गया। अरे दीदी, पकड़ जल्दी उतरुआ, बहुत गंभीर बा। हाँ, पकड़ दीदी, पकड़ उतरुआ। अरे राम हो, का बताई दीदी, तोरे चक्कर में ना एकदम जान ले हम हवाई जहाज की स्पीड में आवत है। इतना तेज घर से निकरन, इतना तेज आवत है ना कि इतना तेज हवाई जहाजो ना उड़। सही भैया, सही कहत है। वैसे हमहू बहुत तेज आवत है। दीदी कहिस कि जल्दी पहुँचो, हम कहे न कुछ ना हुए, चाहे जैसे हम तुरंत दीदी घरे पहुँच। घर से निकरन कि दौड़ता आवत है कुल सामान लेके। अच्छा, सामान धई दिहा, अब जा जल्दी। अरे दीदी, ई का कहत है? मने इतना तेज हम दौड़त आवत ही, वैसे हमार हालत खराब होइ गवा दौड़त दौड़त। इतनी जोर थका लाग बा, मारे पियासी हमार जीव निकरा जात बा। ई ना कहत है कि लाओ एक लोटा पानी दी भैया, हमार पिए पानी वानी, मिठाई उठाई दी खाए, अब कहत है जा। अरे भैया तू जा, बाद में मिठाई उठाई खाया, बाद में पानी वानी पिया। ए भैया तू चला जा, जा जल्दी जा, रुका ना हियाँ। का रे दीदी, पगलान है का? हम तो सोचे रहन चलत है दीदी के यहाँ रात भर रहबे, आराम से दीदी हमार नीक नीक बनाए खाबे, तो फिर सबेरे जाब। ए भैया, अबहीं आज तू जा, फिर बाद में आया तो फिर नीक नीक बनाउब खाया। आज जा, एकदम रुका ना एको मिनट। अब लिया ले, सबका भाई जात है बहिन खिया, तो भाई स्वागत सत्कार करत हिन, कहिया भैया बैठा, खा पिया और रहा दुइ चार दिन। और हमरे सबका दीदी ऐसी हैं कि पहुँचते भर में खदियारत हैं, भैया जा भागा। हाँ, नहीं तो इनके सब जनी का इतना इतना सामान ढोए ढोए हमरे सब लइके आन दौड़त भागत, और ऊपर से अब कहत हैं जा भागा। अरे नाही भैया, कुछ बात ही बात है, ओकरे मारा कहत है। एक काम करा भैया, जा तोहरे सब जने, अउ भैया दूज का आया, भैया दूज का जतनी मन कहे उतनी सेवा कराया। हाँ, खूब सेवा सत्कार भैया दूज का होए तोहरे सबका। नहीं दीदी, पहले पानी वानी दे पी ली, तो फिर वही लागे जा। अरे भैया जा, बजरिया में दुनिया होटल है, खाई लिहा मिठाई पानी पी लिहा, जा। अब भैया दूज का आया तो खूब नीक नीक छेना वाना मंगाई घरे रात तोहरी ताई, खूब बढ़िया खवाउब पूरी कचौड़ी बनाई के, तब सेवा सत्कार करब। अबहीं चला जा मोर भैया, बहुत जरूरी काम के मारा कहत। अच्छा ठीक बा, फिर ऐसन बात बा, फिर जा। चला भैया, अबहीं जीजे के त्योहार चलत बा, भैया के नंबर बाद में आई, दिवाली बाद आवा जाई भैया दूज मनावे। चला बहिनी, अबहीं बूढ़ा ना आहिन, अब बड़की जीजी ना आहिन, जान लिया काम बनी गया। बड़ी देर हो गई, अब तक तो बूढ़ा का आइ जाए के रहा, अउतिन होइहैं, शायद जीजी अब आवत। अरे हे, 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 छोटकी वा, वहाँ बूढ़ा देखात तो हइन, आवत हिन हमरे। हाँ, तब आई गई। अरे, एतना सामान, ई कहाँ से आए? का रे छोटकी मझली, ई एतना सामान कहाँ से आए? अरे अम्मा, ना जानियो, ई बड़की जीजी के नैहरे से आए बा। बड़की के नैहरे से? हाँ अम्मा, बड़की जीजी के भैया लइके आए रहे। का रे, आज तकले ओकर भाई कहियो फटहा लुगा ना लइके पहुँचावे आवा, और एक मुट्ठी सीधा ना लाइके दिस, अब आज एतना सामान लाइके दे दिस। अरे हे अम्मा, जानती हो ना, उनका भैया दिल्ली बम्बई कमाए लागे, ढेर रुपया अब कमाते, बढ़िया नौकरी पाइ गा है। तो पहले रहा पैसा नाहीं रहा तो ना लाई पावत रहे, अब रुपया होइ गे बा, अब कमात है अच्छा खासा, तो जब पैसा होइ गे बा तो न लइहे अपने दीदी के। तो हे अम्मा, इहै ना, 10,000 रुपया वो दइ के गा है, 5,000 हमें, 5,000 छोटकी, 5,000 तुमका दे हैं, 5,000 जीजी का। बतावा। अरे मोरी माई रे, यहमा तो सोने क हरवा वरवा बाटे। आज यह एतनी साड़ी, पाँच साड़ी यहमा बा, पाँच साड़ी यहमा बा, चूरिया, टिकुली, बिंदी, सिंदूर, मेकअप वेकअप सब लाए। और का अम्मा, सब चीज। अब अम्मा हो देखा, फला ढेर, केतना ढेर के लइके आया है। अरे हाँ तो रे, टोकरिया भर भर फल लइके आए। एक्का टोकरी ना अम्मा, देखत ना हो, दू दू टोकरी में। होई का बा बोरिया बा? अरे अम्मा, बोरिया में चिउरा बाटे, लाई बा, चबैना बैना बाटे, और चौरे पिसान बा, नवा चाउर बा, इहे कुल बा, मिठाई उठाई कुल भेजे हैं उनका अम्मा। अम्मा, का रे ओकर माई तो मर गए हैं। जा मझिला जीजी, पूरे तोहार दिमागवा कुल खतम होइगा का? तिनची कंट्रोल कइके बोला करा। अरे अम्मा, दीदी का कहे का मतलब ना कि उनका भौजी भेजे है, आखिर भौजी तो महतारी समान हुआ थी। हाँ, हाँ, हुआ थी तो है ये। बतावा, हम तो झूठे मटकी के ताना मारा करत रहन। देखा ओकर भैया केतना सामान लइके आया। अच्छा हे छोटकी मझली, कहाँ बा मोटकी? बताया कि ना ओसे तनहन, ओकर भैया एतना सामान लइके आया। ये अम्मा, जीजी तो गई घासी, कबहीं लौटबे नाहीं किहिन। चला ठीक बा, आज हमार बड़की आवे, हम खुदे बताउब बस। अब सही मौका बा, अब जीजी आइ जाए तो काम बनी जाए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, का बा? गोबर ओबर पाथी के आवत है अम्मा, घसिया लाए है भाई, अब ये छोल के लौटती नहीं घसिया। अब जात है पानी पिए, एक गिलास पानी पी ली, तब जाई कोयरवा काटी। कुल काम कइ लिहे है अम्मा, अबहीं एक दुइ काम करे के बा, अब जात है उहो कइ के आउब। माफ करिब हमका बड़की दुलहिन, तुहका बहुत कष्ट देहे है, बहुत ताना मेहना मारे है तुहका। हम टहली ताए नाय पूछत है दुलहिन, ये देखा तोहार भैया तोहरी ताए सब सामान लाया है पूजा करे वाला, करवा चौथ के सब सामान आए बा तोहरे नैहरे से। हमरे नैहरे से? हाँ दुलहिन, तोहरे नैहरे से आए बा, तोहार भैया लइके आए। हमार भैया? हमार भैया तो बम्बई में है। अरे तो बम्बई यहाँ का सब दिन बम्बई नहीं है, आए होइहैं कमाई के, तोहार भौजी भूखी होखी होइहैं करवा चौथ, तो आए होइहैं, और कहे होइहैं जाई जाई अपने दीदी को दे आई कुल सर सामान, तब नहीं कुल लइके आए रहे। आ देखत हऊ, सबके एक एक टोकरी में आवत है सामान, फल फूल, तोहरे दू दू टोकरी में आए बाटे, आ दुई बोरिया सीधा सामान पहुँचाए। तो होइ नहीं सकत कि हमार भैया हमरे ताई त्योहारी लइके आवे, काहे से हमार भौजी खुदे हमका देखे जा रहा थे, उ लवाई न दे, तो का लइहैं? हमें लागत है जरूर हमार छोटकी और मझली अपने अपने नैहरे त्योहारी हमरे नाव कई देहे हैं। लागत इन्हन के भैया आए रहे हैं लइके, और इन्हन बूढ़ा से कहिन कि इनके भैया लाए हैं। देखा हमका देख के मुँह तोपत बा मझली, हम जान गए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, का सोचत हऊ? इहे सोचत हऊ ना कि हमार बूढ़ा बहुत खराब है? हम बहुत खराब है, ये है रे मोटकी, इनका बहुत दुख देहे है, बहुत तहका ताना मारे है, लेकिन यह कान पकड़त है, आज के बाद तहका कब्बो न ताना मारे। आज हम इतना खुश है बड़की दुलहिन, इतना खुश है कि का बताई। तोहरे नैहरे से एतना सामान आइ गा बा कि एतना केहू नैहरे से अउबे नाहीं करते। एक काम और हम गलत करत रहन दुलहिन, हमार बड़का ना खेती बारी में एतने टहल करत है, घर दुआर जोगाए बा, खेती बारी जोगाए बाटे, आ पूरा परिवार संभारे बाटे, लेकिन तबो हम ओके कदर नाय करत रहन, काहे से पैसा नाय कमात रहा। लेकिन अब हमका एहसास होइ गा दुलहिन कि हम बहुत गलत करत रहन। सबसे ज्यादा इज्जत सम्मान तो हमें अपने बड़के बेटवा करे चाही, कि तवन हम करते नाय रहन। लेकिन आज से हम वादा करत हई बड़की दुलहिन, आज से सबले ज्यादा मान सम्मान तोहरे दोनों जने के मिले, काहे से हमार सारा घर दुआर तोहरे दोनों जने जोड़ के रखे हैं, तोहरे दोनों जने संभारे हैं। अब हंस दिया दुलहिन, ई तोहार दुखी चेहरा हमसे देखी नाय जात। ई हुई ना बात। अब चला, तीनों जनी खुशी मना के अपन करवा चौथ के त्योहार मनावा। देखियो बहिनी, जैसे बूढ़ा जानिन कि हमरे नैहरे से इतना सामान आए बा, तैसे इनके दिमाग एकदम पलटि गवा। देखियो बहिनी, कहाँ हरदम ताना मारत रही, कहाँ एकदम से प्रशंसा करे लागी, एकदम बदलिन गए। हम जानत है, ई सब हमरे दोनों देवरानिन के जाति भावा बाटे। अपने अपने नैहरे के सारा सामान हमरे नाव कई दिहिन दोनों जनी। हम तो कही थी बहिनी, ऐसन देवरान भगवान सबका दिए, नहीं तो दियबे ना करे। बाकी बहिनी, वीडियो कैसी लाग? नीक लाग हुए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब का जरूर कर लिया। और हाँ, तुहू सब जनी अपने हिसाब से अपने देवरानी जेठानी के ऐसे हेल्प जरूर करत जाए। हाँ बहिनी, काहे से जीवन में कुछ बाय वाय ना, प्रेम से सहयोग से मिलजुल के रह लिया जाए, वह जान ले जिंदगी बाय। सास देली गारी, देवरानी से मिले प्यार, ससुरार के दुलार, हाय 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 हाय। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। अरे नाही मिली गारी, आ मिली खाली प्यार, नाही मिली गारी, आ मिली खाली प्यार, ससुरार के दुलार। हाय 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 हाय, हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। ठानी जी बाद में, अब दीदी हऊ हमार। हाय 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 हाय। जेठानी जी बाद में, अब दीदी हऊ हमार। जेठानी जी बाद में, पहिले दीदी हऊ हमार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। अरे हमरी मैया हो मैया रे, मोरे बापा, देखा कैसे तीनों देवरनिया जेठनिया एतना मिलजुल के गावत बजावत हईन। कैसे तीनों मिले में एतनी पटारी होई गई दादा। अरे देवरनियन जेठनियन का तो छोड़ा, ई बुढ़िया कैसे एतना जल्दी बदल गए? पहिले तो बूढ़ा अपनी बड़की जेठनिया के देखे जरती रहीन, हरदम ओका ताना मारा करती रहीन। काहे से बड़की जेठनिया गरीब रही, आ दोनों देवरनिया अमीरे घर के रहीन। लेकिन ऐसन कवन जादू मंतर लाग गवा दादा कि एकरे घरे में एकदम खुशहाली खुशहाली छाई गए। दोनों जेठनिया मा, दोनों देवरनिया मा, बुढ़िया मा, एतनी पटारी। सच कही तोहरे आवन से दुलहिन, ए दुलहिन, ए बड़की दुलहिन। आय अम्मा जी। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार दुलहिन, हे दुलहिन। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार जीजी, ओ जीजी। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार दुलहिन, ओ दुलहिन। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार जीजी, ओ जीजी। अरे हमरी मैया हो रे मोरे बापा, अरे दादा रे दादा, एतना प्रेम देख के त हमरे बेहोशी छाई जाए इन्हन देवरनियन जेठनियन का। और त और बहिनी, देवरनिया जेठनियन त जौन प्रेम बा तौन हइये बा। बुढ़िया देखा, बुढ़िया के, बुढ़िया त कुल पतोहियन का जैसे अम्मा भई बा। पहिलवा देखत रहन त मोटकाव का त बुढ़िया फुटही आँखी ना देख मांगत रही, लेकिन अब त जैसे एकदम अपने बिटिया खान मोहाए लाग। मझिलकी पतोहिया, छोटकी पतोहिया, बढ़िया अमीरे घर के रही, उन्हन के नैहरे से खूब ढेर के दान दहेज पाए रही, और हर त्योहारे में ढेर ढेर त्योहारी आवत है उन्हन के घरे से, और सगुन आवे ढेर ढेर, अब बूढ़ा ताई दुइ चार ठो धोती वोती आइ जाती रही। वही से दुनो छोटई पतोहियन का बुढ़िया बहुत मानती रही। अब मोटकी तो एकदम आँखी ना देख मांगती रही, काहे से उ गरीबे घर के हुए, ओकरे नैहरे से कुछ दाने दहिया जना मिला रहा, और न तिवे त्योहारी कौनो सामाने आवत रहा। लेकिन ई पासा पलट कैसे गा? तीनों पतोहिया मा, अब बुढ़िया मा एतना प्रेम कैसे होई गवा? एक मारा बीचे बीचे में हमहू बुढ़िया चार चूड़ी चढ़ाए रहत रहन, चुगली करा करती रहन है कि तौने पटरी ना रह पावे, लेकिन तब का जनी कैसे। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। सासू हमर दुनिया, सासू हमर जान, सासू मा बसेला हमरो परान। सासू हमर दुनिया, सासू हमर जान, सासू मा बसेला हमरो परान। अरे हमार बड़की दुलहिन, हमका क्षमा करियो, तोहरे साथे बहुत अन्याय किहे हई। हम ना जानत रहन दुलहिन कि तोहरे तीनों जनी हमरे घर के लक्ष्मी हुआ। आ दुलहिन, सबसे बड़ी लक्ष्मी तो तू ही हुआ, काहे से सबसे पहिले तू ही आई हमरे घरे, हमार घर दुआर संभारी, हमार लड़का बच्चा सब संभारी, लेकिन तबो हम तुमका कुछ ना समझती रहे। चुप रहा अम्मा, सब गिलवा सिकवा भुलाई के अब नए जिंदगी की शुरुआत कर। मिलके न होंगे जुदा, जुदा, आ कसम खा लें। मिलके न होंगे जुदा, जुदा, आ कसम खा लें। मिलके न होंगे जुदा, जुदा, आ कसम खा लें। हेलो, हाँ हमार डार्लिंग, हमार जान। अरे यार, कही त रहन करवा चौथ का जौन है कि सामान अमान देवाई देतू कि खाली डार्लिंग कहे से काम चल जाई? देवाई द्याबे, बिल्कुल देवाई द्याबे। कही चलिहा मार्केट? कही चलिहा मने का, काली करवा चौथ है, आज चलबे मार्केट। ई कलुआ का बाप हमारे कैसे बात कही रहा है? कलुआ के पप्पा, खाना खा लिए? हेलो। अरे दादा, दादा, कहूँ कलुआ का महतारी सुन तो नहीं लिहिस। कैसे बतलात हो? अरे कुछ नहीं, वहाँ जौन है कि हमरे जौन है कंपनी में यहाँ एक ठे लड़िका काम करत है, तो कहत रहा कि कुछ जौन है सामान अमान मैकेनिक के हमहिन का पता है, तो कहत रहा सामान अमान देवाई दियो, तो होइ सकी तो आज अपन संझा टेम तक का जाबे देवाई दियाबे वही का। अब जतना हमका नॉलेज है उतना वही का थ्वारे है। अच्छा ठीक है, लियो खाना खाई लियो, अब काल तक का तो सब पूरी सब्जी, कढ़ी, फुलौरी, फरा सब बनबई करी है। हम कहा अपन जौन है सिंपल वाई खाना बनाई दई। ठीक है, कौनो बात नहीं, हमका चली, हम कुछ कही थ्वारे हैं। चलो अच्छा जाओ, अपने यारे दोस्ते का जौन सामान अमान देवावे का दे आओ जाए। जाई हमहू तैयारी करी, बड़ा काम है। बाप रे बाप, बच गए ना, कहाँ सुनिस नहीं न कुछ। देखी भला, घंटीवा जाए तो कही दे कि संझा का यहाँ 5 बजे हमका मिला आए। हेलो, कहाँ यार फोन काट दिया रहा है? अरे का करी, हमारी मेहरीवा आई गए रहा है, कही तो रहे न कि संझा का 5 बजे तक का मिले आए फिर मार्केट में। हाँ, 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 वही बाजारे में मिला है। करवा चौथ का सब सामान लिए खाई, एक आधी नई साड़ी धोती देवाई दिहा। चला ठीक है, जौ मर्जी हुआ जौन ले लिहा, तुम्हरे खातिर कौनो हुआ पैसा कमी थ्वारे है, हैं? कंजूसी थ्वारे करे है, अरे तुम्हरे खातिर तो सब कुछ हाजिर है। चलो ठीक है, फिर ज्यादा नहीं, आज देखिन लिया बे कतना का हाजिर है, कम से कम 5000 के साड़ी लिए के पारी फिर। अरे 5000 के का, तुम 10,000 के ले लिया यार, तुम्हरी खातिर, हैं? 5000, 10,000 का आया है? हाँ, हाँ, आज पता चलिन जाई। चलो ठीक है, फिर मिला हुआ संझा का। सुना, हमार बात तो सुना। हाँ, हाँ, बोलो। अरे हम कही तरह यार कि हमरी खातिन बरते रखियो कि अपने मनई खातिन बरते रखियो? दुई जने खातिन बरते रखबे, अपने मनई खातिन ना तुम्हरे खातिन। आधा दिन का बरत रखबे अपने मनई खातिन, आधा दिन का बरत रखबे तुम्हरी खातिन। अच्छा, मने पूरा दिन का बरत ना रखियो हमरी खातिन? अरे यार, अब मनई खातिन रखे जरूरी है। आ सुनो, संझा का चले आयो, काली करवा चौथ के दिन, आ तुम्हार मुँह देखब छन्नी से। हाँ, आ पानी पियाए हमके करवा चौथ में, ठीक है? कोशिश तो यार पूरी करबे। ठीक, अच्छा, ठीक है। चलो, खाना वाना खाई लई, संझा तई जल्दी 5 बजे जल्दी निखारी फिरी। वैसे है बड़ी मस्त हमार पड़ोसी। हमरी खातिन बरते रहिहो ना आशा? अउ का तुम्हरी खातिन ना रहबे, आ तुमसे प्रेम करित रहबे ना तुम्हरी खातिन बरती। संझा का आइ जाए, हाँ, तोहार मुँह देखबे, आ पानी पियाए अपने हाथे से हमका मिठाई खवायो। काहे ना, बिल्कुल आइ जाबे। अरे संगीता, हमरे घरे कैसे चली आई? कुछ नहीं भाभी, ऐसा नहीं, हम कहा ला देखी मेहंदी वेहंदी न लगाए हुआ तो लगाए दई, करवा चौथ ही आई। चुप्पे खसक ले, नहीं हमारी मेहरिया जान गए कि हमार चक्कर इके साथे चलत है, तो हमार खोपाड़ फूट डारी। अब का करे कि एक घर वाली एक बाहर वाली जरूरी है। हाँ, उ तो ठीक है सुमन, लेकिन हम मेहंदी वेहंदी तो हम खुदे लगाए लेइत है, अपने जेठानी के लगउब, देवरानी के लगउब। और तोहार बियाह या कहूँ तय भवा कि नहीं? अरे भौजी, बियाहे पाछे सबका ऊपर आ रहा था, वहाँ बई करी जाए, वहाँ बई करी जब। नहीं, बियाह ना होई, यही गाँव में यहाँ खुदे इतनी मनसवा बनाए परी, बियाह का करी हम कई के? इनके आदत ससुरी के हमका नीक नहीं लागत, हमरे घरे दुआरे आवत तब। चला भौजी, फिर हमहू चली त बस यही जाई त रहन वही के रमैना के दुआरे। हाँ, हाँ, जाओ। यही बितकी आही ससुरी 25-25 साल ले परी रहती नैहरे मइहाँ। हाँ, 70 ठई ऐसी वैसी बनाए रहती हैं बॉयफ्रेंड, तो कहाँ से बियाह करई? भाड़ में जाए, का करे का, हमार मनसवा हमरे कहे मइहाँ, हाँ, हमरे डेर दबाव मइहाँ, का करे का? चाहे कहू 70 बनावे बॉयफ्रेंड, चाहे कहू 100 बनावे, हमार मनसवा हमारी खातिर ठीक है, बस यहू का करे का। ये हमरे मनई से बतलात है कहियो, तो हमार हाड़े सुलुगी जात है। मनई आपन नीक रहे, विश्वासी रहे, तो का करे का यहाँ बिटिया चाहे जे बिते लेना मारे, मनई चक्कर में उबई न करी। मंझिला, ओ मंझिला। अरे बड़की दीदी, आव, आव। का भाई तू बसा नहीं मांजी रही? अरे आज मेहंदी वेहंदी लगाई लीन जाए, हैं? काल करवा चौथ ही है। अब का करी हम, कहाँ सब काम धंधा कई के अपन तो छुट्टी पाए जावा जाए तो फिर लगावा जाए बैठ के। चलू अच्छा फिर करी ले, हम तो सोची तो फ्री होइए तो हम कहा ला लगवाई ले जाए। आ जाए फिर हम भैंसीवन का पानी वानी पियाए, चारा वारा कतर के डारी आई जाए। जा बड़का दीदी कर लिया जा, फिर जब होई जाए हमारा काम धंधा तो हम तुम्हें लक्का फोन कर दिया, आ जाए हमारे घरे। चलो बच्ची ठीक है फिर। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगूं मैं, सब पा जाऊं रे। घरे आजा परदेसी, मेरा मीत बुलाए रे। अब बताओ खुश हाँ, हैं? 10,000 वाली साड़ी देवाए दीना है। अब जौन है तुम्हारी थरिया लोटिया छलनी पूजा का सामान सब देवाए दीन, करवा चौथ के चूड़ी बिंदी। अब तक खुश हाँ? अब लियाओ झोरा, तोहार घर आएगा, हम चली फिरी। कल टेम से आए जाए, ठीक है? हाँ, वही पिछुआरे मिलबे, हाँ। अगुआरे तो हमारी जौन है मनई, हमारी करवा चौथ मनई है, आ पछुआरे जौन है कि तुमसे मिलबे। तो चांद मइहाँ तुमका द्याखब छलनी वलनी, ठीक है? ठीक है, चली हम। हाँ, हाँ, चलिहा हइये। का जानी हमरे कलुआ का बाप कहाँ चला गवा है? ती दुआरे मुहारे रहते तो जाई ते तिनी के जौन है कि मेहंदी लगवाए ले जात मंझली से। अच्छी, अच्छी, हमरे तो ध्याने नहीं रहा, अपने दोस्ते के गवा है सामान देवावे कंपनी के आर। मैं कलुआ का बाप बड़ी जिम्मेदारी समझा था सबका। मनई हुए तो हमरे कलुआ का बाप का जैसा है, इतना विश्वास है, इतना विश्वास है, इतना अच्छा हमार मनई है, सबका जिम्मेदारी समझा था। चलो ताला बंद करके हम चली जाई, मेहंदी वेहंदी लगवाए आई जाए। का जनी कलुआ के महतारी है नहीं जानो घर मा। ला चुप्पे ही जगह बैठी, कहूँ गए होई अउबई करी। बड़कई जिज्जी, करवा चौथ ऐसा त्योहार है कि जौने मइहाँ मेहरियन कइहाँ बेसब्री से इंतजार रहत है। मेहरियन का रहत त मनसवनो त बेसब्री से इंतजार रहत है। औ का भैया, एमा मेहरिया मनसवन का प्रेम का बंधन आए, उ करवा चौथ आए। हमार मनसवा इतना नीक है, इतना विश्वास अपने मनसवा पर करीत है, इतना हमसे प्रेम करत है कि मजाल की हमरे जौन है अलावा कहूँ दूसरे का नजर उठा के देख लिए। हे बड़कई जिज्जी, मनिया ना, सुमनिया, वहाँ जौन सुमनिया, जौन गाँव भरे मइहाँ नाक कटाए रहत, वहाँ हमरे दुआरे पर की जात रही। अच्छा, तो का कहत रही? कुछ कहत रही का? कहत का रही, हमार मनई जौन है जात रहा वही दुआरे पर की, तो वही खड़ी जौन है बतलात रही। तो उधी हम पहुँच गए बासन लइके, तो जौन है निकाल ली। अरे वही के ऊपर हमका किंचो विश्वास नहीं, बड़ी लेन मारा करत है। हाँ, हाँ, सुमनिया, अरे वही का तो पूछो ना बच्ची, 20-25 साल होई गई, का जनी कही बियाह करी, का करी बियाह करके, वही तन के वही के महतारी बाप लापरवाह है। औ का नहीं तो हमारे पंचन के देखा बियाह 15-20 साल में होई गे रहे। वह तो बड़कई जिज्जी, अब का जनी कसक होई के बाप महतारी ध्याने नहीं देती बिल्कुल लई। चलो का करे के, अपन अपन मनसवा बचाए के रखा, संभाल के रखा, वैसे तो केहू नहीं बचा। हमार पंचन के मनसवा ई बीत के हइये नहीं बड़कई जिज्जी कि केहू के झांसे में आए जाए। बस ये और का करे का यहाँ। ये बड़कई जिज्जी जौधी जौन मेहंदी लगाई थे तौधी गाय दे तू कुछ। का गाय दई बहिनी? हाँ, करवा चौथ के तैयारी करा जाए, का गावे बजावे। का जनी त हमार मनई कहाँ गवा? अब बताओ, करवा चौथ के तैयारी सारी कर लीन, मनई के हमरे पता ही नहीं ने। हमार मनई नहीं आवत, हमार जौन बॉयफ्रेंड वही आई जाते कलुआ का बाप, वही की आरती उतार लई थे। लेकिन वही का तो पछुआरे बोलायन है, अगुआरे कहाँ से आ जाए, का पता इंतजारे करत हुआ, देखी तो जाए भला। अगर आइ गा होई टेम से तो वहिन की आरती उतार लियाब। मैं तो आरती उतारूं रे अपने बॉयफ्रेंड की। का जनी हमरे कलुआ का बापा कहाँ रहि गवा है, बड़ी देर से बनाइत है। अब कहबा भएन ना टेम से चंदा मामा निकल अइहैं 8 बजे, अब का जनी कहाँ रहि गवा है। जानत है कि आज करवा चौथी आई, आई पानी वानी पियावा, आरती वारती उतार लई त माँ बड़ी पियास लागी। भूख तो नहीं लागत, लेकिन करवा चौथ में पियास बहुत लागत है। हे भगवान, का जनी कहाँ रहि गवा। बड़की जिज्जी होरी, मंझिला होरी तो पूजा पाठ कई भई होई हैं। देखी त फोन लगाई त भला। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। बतावा त भला, ई मनसवा के गुस्सा ही आवत है। एक तो घरहू में नहीं तिरान, बतावा 8-9 बजि गए हैं, आय? अब बतावा भला, अपन मोबाइल बता स्विच ऑफ करे हैं। बैटरी नहीं चार्ज कर सकत रहा, बता भला। अब हम कांटेक्ट करी तो कैसे करी? अब हमरे गुस्सा ही आए रही, बता भला। सबके मनइन के पूजा पाठ मेहरियन के होई गे, वहीं 8-9 बजि रहा है, का जानी तो कहाँ बैठ है। वना तो बताओ लागी हमरे पियास। बता थरिया लिहे हम कहाँ तक का बताओ हम इका इंतजार करी अपने मनई की, का नहीं जानी पारत है। पूरे गाँव भरे मेहरिया छते पहिया पूजा पाठ कई रही, सब आरती फारती उतार लीन अपने अपने मनइन के। आज बताओ करवा चौथ यही आज के दिन हमका गुस्सा ही देवाए दिहिसी। बता फोनो स्विच ऑफ करे परा है। छोटकी, हाँ बच्ची, तुम कैसे हमरी छत पर कैसे चढ़ के आइ गई? तुम्हारी छत पर चांद नहीं दिखात का? अरे बहिनी, चांद वांद तो सब दिखात, हमरे मनसवा हम जानी हिया तो नहीं बैठी, कल्लू के बप्पा के साथे का पता बतलात हुए, ई खातिर हम चली आवा चढ़ के द्याखै, हियो नहीं न तो गया कहाँ हमरे मनसिया दो फिरी। अच्छा तो तुम्हरे मनसवा का वहाँ हाल, हमरा मनसवा घर मा नहीं ना। अब का जनी कहाँ, फोनो लगाई त फोनो स्विच ऑफ जात है। बतावा त भला, आज करवा चौथ यही बड़की जिज्जी बता पूजा पाठ कई भई। अब बता हमरे पंचन के मनसवन का पता ही नहीं ना। का कीन जाए, फोन लगा के देखा तू नहीं तुमहू अपने मनई का। फोन लगा के देखेन, फोन तो not reachable बताए रहा, का जनी का बतावत ही, मिलता ही नहीं ना। का कीन जाए बहिनी, ढूंढा जाए का? ढूंढे के परबे करी, बता हम पंचे बता पियासी खड़ी न अपन अपन थरिया लइके। अब बता मनइन का ख्याल ही नहीं कि बताओ कहाँ बैठी परे, आज करवा चौथ यही टेम समेत घरे आ जाए के चाही। अब का करी, देखा हमरे मनसेधू अबे उबे नहीं भए बेले। हम कहा तुम्हरिन पहिले आरती वारती उतार लई, तुमहिन पहिले पानी पियाए के करवा चौथ बरते तोड़ी दियो। अब का जनी कहाँ करई गई। काहे नहीं, बढ़िया करे यार, हम कहा पहिले तुम्हार करवा चौथ बरते जौन है कि पुराई दई त फिर जाई अपनी मेहरिया लगे। ठीक है करे, चले आए, अब लिया पानी पियाई दियो, आ फिर हमका हमार गिपट दियो। तुम्हरी तई हम बरते रहे ना आज। अरे मोरी मैया, ई देखा, करवा चौथ त असली ही मनावा जात है, देख लियो नहीं। अरे ए छोटका, तुम तो कहतु रहे हमका अपने मनई के ऊपर बड़ा विश्वास है, यहाँ आए तुम्हरे मनई का विश्वास। देखा मंझिला, हमरे जरे में नून न छिड़काओ, नहीं अबहिन ईंट झोटाना पकड़ पकड़ पहिले तुमका पटकब, फिर बाद में यहाँ पटकब अपने मनसवा का। काहे का हमका मारिया? मरइन कहे त अपने मनसवा का मारा, हमका मारे तुमका का फायदा मिली? अरे दादा, दादा, ई त हमार मेहरिया आए, भागी लई जल्दी से। हई झगड़ाऊ, तुम्हरे ऊपर हम बड़ा विश्वास करे रहन कि हमार मनई है इतना अच्छा है, इतना सब कुछ। आई झगड़ाऊ हिया दूसरे का करवा चौथी मनवावे आए हैं। अरे हम तो हुआं सूप चलनी लिहे बता इंतजारे कई रहेन। अरे दादा, दादा, हम भागी लई। कहाँ का भागा तू? रुक जा, हम तुमका दई प्रसाद। तुम्हरी पंचन के मेहरियन के वजह से मनई हिया बर्बाद होई रहे। अरे बच्ची, तुम हमका काहे मारते? हम तुम्हरे मनसवा के थोड़े फंसाए हैं ना। मार मंझली का मार, कस के अच्छे से कूटी दे आज। जौने दोबारा कबो कहू मनसवा की तरफ आँखी उठाए के, नजर उठाए के देखा के हिम्मत ही ना पारे। आज लइ लियो प्रसाद अच्छन से, आज करवा चौथी जगाए दई है झगड़ाऊ। हम तो तुम्हरी आरती उतारे वाली रहे न, आज वो आरती तुम्हरी अच्छन से हम उतारी दई। अरे दादा, दादा, छोड़ी दे, तोहरे हाथ जोड़ित है। ए कलुआ के महतारी, हम तो तोहार पति आहिन, परमेश्वर आहिन, छोड़ी दे, छोड़ी दे, तोहरे हाथ जोड़ित है। छोड़ी दई? ऐसे कैसे तुमका हम छोड़ी दई? यह तो चली गा नानी, अब देखी जाए हम अपने मनसवा का हेरी जाए के नानी के वजह से हमारे छोटकी के लड़ाई होई गई। देखी जाए तई हमारे मनसवा कहाँ का है। आजकल मनइन के ऊपर भरवासा ही नहीं न, बतावा त भला। हम इतना विश्वास करित हमार मनसवा आए, हमार मनई आए, हमार मनई आए। अब बतावा त भला, हियाँ उरे गुल्ल खिलाए जाए रहे। अच्छा, अब ना करबे, छोड़ी दे, छोड़ी दे, हम तो खाली बस ऐसन चले आन रहा इसी। हई झगड़ाऊ, तुम्हरे ऊपर अब विश्वास नहीं रहि गवा है। काव पता काव का सामान न दिया है हुआ है? हमरी खातिन गिपट टिपट लइके आए हो कि नहीं लइके आए? मेहरिया खातिन न जुरा होई, इके खातिन गिपट टिपट सब भरे हो जेबे मा। अरे तोहरिन खातिन लइके आवा, जौन झुमकी भरे है ना, हाँ, उके खातिन नहीं, उ तो हमका जबरियन रोके रही। सब मनई पकड़े जाए के बाद यही बीत कहा थे, मेहरियन के ऊपर लांछन लगाए दिया थे। अपने आप का नहीं देखत कि हम कौन करम करित है। ए, जय श्री राम। होई गया आज के करवा चौथी। आजकल मनइन के ऊपर भरोसा ही नहीं करना। मेहरिया बतावा ता भला, दिन भर बरती रहे, भूखी रहे, अब मनई बतावा ऐसी वैसी गुरछल्ला उड़ाए रहे। तुम हमारी आरती उतारे हो डार्लिंग, अब हम तुम्हारी आरती उतारि लई। क्या सही बात कहेन ना? अब तुम्हारी आरती हम उतार लई, तुम हमारी उतारे हो तो। अब हम तुम्हारी आरती उतारी है झगड़ाऊ। हम हुआँ थरिया छलनी लइके बतावा नाई थे कि हमार मनई आवे, हमका पानी पियावे, हमार करवा चौथ का बर्त तोड़वावे। अब हियाँ बताओ, बताओ, ई सुमनिया के पीछे बैलान, ई का त हम दई दई प्रसाद, अपने मनसवा के त हम बाद में देखब। आए गए दीदी, चलो, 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 चलो। कहाँ रे? चलो, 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 चलो। अम्मा जात हई बजारे। का करे के? अरे करवा चौथ के सामान लावे, और का करे के? का होइ गए अम्मा? ये देखो छोटकी के, पड़ोसी के बोलाए हन, ओकरे साथे जइहें करवा चौथ के सामान लावे। अरे माई रे, ई तो एक नंबर के चुगलखुट्टिन है। का रे छोटकी, यही के साथे तई जइबे बजरिया? ए जीजी, आपन जबनिया तनी संभारी के बोलियो, चुगलखुट्टिन के का कहत है हो? ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, अरे जल्दी उठो, जल्दी उठो, जल्दी उठो। का होइ गए तुहैं? अम्मा कहत हई तोहार बेटउआ कहाँ गइन? पूरा घरा हेर नए, कहीं देखाते नाय हइन। जनतिउ नाही कामे पे गए बा। घरा में बैठ के तोहार मुँहा देखे से ओकर कमवा चली? ले आओ, आजो कामे पे चला गइन। घरा में बैठे से खर्चवा चली, कमवा पे जाई नाही। अपने नैहरवा से मांग के घरा खर्चवा चलाए देव, तो अपने बेटउआ से कह देई, कमवा पे जइबे नहीं करी। का करे के हम अपने नैहरवा से मांग के खर्चा चलाई? यही मारे अपने बेटउआ से बियाहवा करवाए है का? तब का कहत है कि आजो कमवा पे चला गए, कमवा पे जाई नहीं? अरे बूढ़ा, उ नाय कहत हई, तोहरे बेटवा से कल्हिए हम कह दिए रहे, आज चले के बा बजारे, करवा चौथ के सामान लावे। तोहार बेटवा चला गइन कामे पे, तो करवा चौथ के समनवा के लेके आई? काहे हम घरा में नाय हई? जब बेटउआ समनवा लाई तबे समनवा आई। का होइ गए? केस हमार बतिया सुन के तुहें बहुत हंसी छूटत बा? तोहार बतिया सुन के हंसीब नाय तो का रोइब? तू बतिये ऐसन करत हिउ कि मनई ना चाहे पर भी हंसी छूट जात है। कौन ऐसन बतिया हम कह दिए? अरे बूढ़ा, कहत हई कहियो तू करवा चौथ किहे हयू कि बजरिया से समनवे लावे जइबू? तोहरे लोग के जैसन ना हम लोग देखावा नाय करत रहे है। बिना करवा चौथ किहे हमार बुढ़ऊ 80 साल के होइ गइन, अब अबहिन टनमन हइन। और तोहरे लोग पता नहीं कहाँ से नया नया चीजिया सीख के आवत हिउ, उहे चीजिया अपनहू यहाँ करे लगबू। ऐसन लागत है जैसे बिना करवा चौथ किहे हमरे बेटउआ के उमरिया बढ़बे नाय करी। अरे भगवान जेका जेतना उमरिया लिख के भेजे हैं, उतना दिन तक तो उ जीबे करी। तो का यह में करवा चौथ करे के बा? तबो जब समनवा लावे के कहत है, तो बताए देव, जाए के लेते आई बजरिया से। चलो ठीक बा, जब तू लावे के कहते है, तो जाए तू ही लेके चली आओ। हमें तो बजरिया जाए देबू नहीं। नाही, ना जाए देब। हम का करे के हई? सास के रहत भरे में पतोह चले झोला उठा के बाजार करे। काव काव लावे के बा बताए देव हमें। तब लिखो, कागज कलम लइके आई। का करे के कागज कलम लइके अइबू? अरे तो लिखबू केहे में, उतना समनवा तोहरे याद रही। ई मोबाइलिया कौने दिने कामे आई? अरे बाप रे बाप, कहो ए बूढ़ा, कहिया तू आईफोन ले लिहू? पतोह चलावे बटन वाली मोबाइलिया, और अपना आईफोन लइके घूमत हयू। दमाद लइ दिए रहिन हमें, कौनो अपने पैसा के लइके नाय घूमत हई। काव काव समनवा लावे के बा, ओका बताओ। हमरे मोबाइलिया में नजर न लगाओ। तब लिखो, जौन जौन लावे के बा, हम बतावत हई। बताओ, काव लावे के बा? एक ठू लोटा। कौन लोटा? स्टील वाला? नाही, पितरी के लोटा। अच्छा, एक ठू पितरी के लोटा लिख लिए, और बताओ। एक ठू चलनी। का होई चलनिया लइके? अरे तोहरे बेटवा के मुहा केहमे देखिब। बाय तो घरा में अटवा चाले वाली चलनिया, जब घरा में चलनिया बाय तब का करे के खर्चा करावत हयू? ए अम्मा, तू रहा दे बजरिया करे के, लाओ पैसवा दे, हम ही चली जात हई। नाही, सास के रहत भरे में पतोह झोला लइके चले बाजार करे। तब जौन जौन कहत हई ओका लिखो, लिखो। एक ठू चलनी। लिख लिहे, एक ठू चलनी। घरा में समनवा रहत भरे में तबो जान बूझ के खर्चा करावे में लाग हयू। और लिखो, एक ठू सिरकी। एक ठू सिरकी। तनी एक बतिया ई बता पतोहिया, का करे बजरिया से जाके सिरकी लाई? फुलान तो बाय, जाके खींच ले चार पाँच ठू। जौन तूसे कहत है तू लिखबू कि नाही? सिरकिया शुभ होत है, जनतिउ नाही? बजरिया से लाइब उहे शुभ माना जाई, अपने इहाँ बाय उ शुभ नाय माना जाई? नाही, तूसे जौन कहत है ओका तू लिखो। लिखियो? लिख लिहे। अब लिखो दियरी। उहो बजरिए से आई? और नाय तो का, ओका चली घर में पुरई। लिख लिहे। एक ठू कोसा। एक ठू कोसा, इहो लिख लिहे। एक ठू थरिया। एक ठू थरिया। अरे पहिले हमार पूरा बतिया तो सुन लेव बूढ़ा। थरियवा लिहिउ, जहिया ओहमे फोटो छपा रहे, बिना फोटो वाला थरिया ना लिहिउ। एक काम कर पतोहिया, हम तो कहत हई तै करवा चौथ करे के रहै दे। जेतना करवा चौथ नाय करबे, ओसे ज्यादा नौटंकी तोहरे लोग के लाग रहत है। तू अपने बेटवा के उमरिया बढ़ावे चाहत हउ कि नाही? तू ही तो ओकर माई बनी हउ, जनम दई के पाल पोस के लिखाए पढ़ाए के बियाह शादी कराए दिहे, अब चली हउ ओकर तू उमर बढ़ावे। एक दिन देखावे के मारे करवा चौथ भूखी रहबू और साल भर हमरे बेटवा के परेशान करबू। ई नाय बा त हऊ नाय बा त हऊ नाय बा। तू लिखबू कि नाही फोटो वाला थरियवा? फोटो वाला थरिया नाही मिलत है, ओका अलगे से चिपकवावा जात है। तब फोटुआ अलगे से चिपकवा लिहू, तब वही लागे लइके आयु। एक ठू फोटो वाला थरिया, इहो लिख लिहे। अब लिखो पांच रकम फल। पांच रकम फल में काव काव रही? पांच रकम फल में सेव, संतरा, अंगूर, अनार, केला। सेव, संतरा, अंगूर, अनार, केला, लिख लिहे। काजर, टिकुली, सेंधुर, लिपस्टिक, आलता। काजर, सेंधुर, टिकुली, लिपस्टिक, आलता, लिख लिहे। एक ठू नथुनी। 10 रुपया वाली? नाही, सोने का। तू का आपन शौक पूरा करे के मारे करवा चौथ भूखी रहत हयू? नाही अम्मा, सोना शुभ होत है। उतना हमरे लगे पैसा कौड़ी नाय बा। अपना बुढ़ौती में आईफोन लइके चलबू तब नाही, और हमरे लिए एक ठू सोने के नथुनी नाय ले पैबू। देखत हई तोहार नजरिया हमरे फोनवा पे गड़ी बा। कै दाईं तुमसे कहे, ई फोनवा हमार बिटिया दमाद लइ दिए हईन। कौनो अपने पैसा के हम नाही लिहे हई। सोना के पानी चढ़ावा, एक ठू नथुनी लाए देत हई, ओही से कमवा चलाए लिहू। और का, मिठाई उठाई कुछ आई? खाए वाली चीजिया तोहरे बड़ी जल्दी याद आइ जात है। तब एक काम करत हई, मिठइया काट देत हई। अरे काहे के मिठइया काट देत हई? तो का करी, यादव दियावत हई तुहें, और कहत हई खाए वाली चीजिया बड़ी जल्दी हमरे याद आ जात है। मिठइया कौनो हम खाइब, तू ही लोग खइबू। अच्छा लिख लेव, लिख लेव, लिख लेव। और का भुलात हई मंगावे के? और कुछ नाहीं भुलात हई, यही इतने में कमवा चलाओ। यहाँ जितनी देर हम रहिब उतने ही खर्चवा बढ़ाए रही। चली एक दाईं छोटकियो से पूछ लेई, उहो तो करवा चौथ भूखी रही, देखी उ काव काव मंगाई। ए छोटकी दुलहिनिया। छोटकी, ए छोटकी। आए गयू दीदी, चलो, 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 चलो। कहाँ रे? चलो, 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 चलो। अम्मा जात हई बजारे। का करे के? अरे करवा चौथ के सामान लावे, और का करे के? के बोलाइस है तुहें? तोहार पतोहिया बोलाइस है, और के बोलाइस है? हमसे कहे रही दीदी, जब करवा चौथ के समनवा बजरिया से लावे चलियो, तो तनी हमहू के लियाए चलियो। का रे छोटकी, तै बोलाए है एका? तो का करी, बिहान करवा चौथ है, घरम केहू हइये नाहीं कि उनसे समनवा मंगवाए लेई। पड़ोस के दीदी जवैया रहिन बजारे, तो जब हम सुने तो कहे जाए लागी तनी हमहू के बोलाए लिहू। वही मारे आहेन हम्मे बोलावे, तब छोटकी चली। अरे ऐसे कैसे छोटकी चली? ई तोहार नैहर है। नाही, ससुरार है। एको दाईं हमसे पूछियो, इहे कुल सहुरवा सीख के आहे का अपने नैहरवा से? का होइ गए अम्मा, केस तू छोटकी के ऊपरा चिल्लात हयू? इहे देखो छोटकी के, पड़ोसी के बोलाए हन, ओकरे साथे जइहें करवा चौथ के सामान लावे। अरे माई रे, ई तो एक नंबर के चुगलखोट्टिन है। का रे छोटकी, यही के साथे तै जइबे बजरिया? ए जीजी, आपन जबनिया तनी संभारी के बोलियो, चुगलखोट्टिन के का कहत है हो? घरा में का हम नाही हई, जौन ओका तू अपने साथे लियाए के जइबू? ए बूढ़ा, ई बतिया तू हमसे ना कहि के अपने छोटकी पतोहिया से कहो। ऊ हमसे कहे रही कि दीदी तनी बजरिया चलबू तो हमहू के बोलाए लेबू, वही मारे ओका बोलावे आए हई। तब छोटकी चली? कहाँ छोटकी चली? कहीं नाहीं जाई। अपने बड़की पतोहिया के तो हम बजारे जाई नाहीं देते, और तू आहे हमरे छोटकी पतोहिया के लियावे। का रे छोटकी, का हम घरा में नाही रहे, जौन पड़ोसी के संगे जात है बजारे? अरे कौन कही हम बजरिया घूमे टहरे खातिर जात हई, करवा चौथ के समनवे लावे तो जात हई। काहे हमसे ना कह सकी रहू लावे के? बड़की के समनवा लावे जाते है तो तोहार समनवा ना लाई देते? अम्मा, तू कहियो करवा चौथ किहे हयू? तू का जानो कि करवा चौथ में कौन कौन सामान लागत है? बतिया तो सहिए कहत बा तोहार छोटकी पतोहिया। तू का जानो करवा चौथ में कौन कौन सामान लागी? जे करत है उ न जानत है कि कौन कौन सामान लागी। आओ चल रे छोटकी चल, चले में देरी होत बा। तोहरे साथे छोटकी कहीं नाहीं जाई। कैसे नाहीं जाई? बोलाए बा का करे के हम्मे? हे सुन, अबहिन हम हई, जब हम कह दिए कि हमार छोटकी पतोहिया कहीं नाहीं जाई, तब का ओका जबरदस्ती लियाए के जाए के कहत हयू? हम ई घर के बड़ी पतोह हई, हम्मे तो कहीं अम्मा जाई नाहीं देती, तो एका कैसे जाए दइहें? तब छोटकी हम अकेलवे चली जाई। दोबारा कहियो बोलैबे ना तो हम अइबे ना करीब, इतना जान रखे। जैसे हम अम्मा के लिखवाए दिए हई कि काव काव सामानवा लावे के बा, वैसे तय ना लिखवाए सकी रहे। अम्मा, हम्मे तो लागत बा छोटकी केहू से पटी बा, यही से कूद के अपने जात रही सामानवा लावे। तुहू केहू से पटी वटी रहू का, जौन बजरिया से जात रहू सामानवा लावे? अम्मा, हम तो तोहरे बेटवा के साथे जवैया रहे है, तो तोहार बेटवा चला गइन कामे पे, लेकिन तोहार छोटका बेटवा तो यहाँ नाय बाटिन, उ तो बाटिन परदेस में, ओही के ई फायदा उठावत बा। करवा चौथ के सामान लावे के बहाना जात रहिन केहू से मिले। जिज्जी, तनी तू ढेर नाय बोलत हयू? नाही, ढेर नाय बोलत हई। करवा चौथ के सामानवा तो हम अपने लावे जाइब। ई तोहार नैहर नाही है कि जहाँ मन कही वहीं चल देबू। जब अम्मा कहत हईं कि बजरिया से तोहार सामानवा लाए दइहें, तब का जाए जाए रट लगाए हयू? जा भीतरा, अगर बहिरे निकरू तो धई के तोहार टंगरिये तूर देब। जात हई फोनवा कई के अपने माई से कुल बतिया बताइब कि ससुररिया वाले हमें बहुत तंग करत हिन। जा, जाए के बताए दिहे अपने माई के। देखियो ना, डांट के भीतरा भगाए दिहे, ना डटबू ना तो अपने मन के होई जाई। अब तो हमार सोने के नथुनिया लइके अइबू? नाही, सोने के पानी चढ़ावा नथुनिया लइके आइब। यही मारे तोहरे ओर से बोले है का बूढ़ा? एसे अच्छा तो अपने मनसेधुए के संग बजरिया चली गई होइत तो ठीक रहता। दहिजरू के नाती चला गइन कामे पे, आ उनके महतारी एक नंबर के कंजूस हइन, कुल चीजिए में कंजूसी देखावत हिन। हेलो, के माई? माई, तै जल्दी से हमरे ससुररिया चली आओ, इहाँ सब हमें बहुत सतावत हइन, कह दे मारत पीटत हइन तोका, उ तो कहबे करीब। हम कुछ नाही जनते माई, तै जल्दी से चली आओ। अच्छा, हम फोनवा रखत हई। तनी अपने भतरो के फोनवा कइके बताए दे कि सब तोका सतावत हइन। वन्हे बताए का करीब, उ दहिजरू के नाती ते सुनिहे तुही लोग के, हमार तो सुनिहे नाही। जे हमार सुनत है ओका हम बोलाए हई। अब्बे अउते होई हमार माई। अउते होई नाही, आइ गए। का होइ गए बिट्टी, का होइ गए, का होइ गए, का होइ गए? तोर जेठनिया तोका सतावत है। अरे ये बुढ़िया, तोर हिम्मत कैसे पड़ा हम्मे मारे के? बिना कुछ जाने समझे तू हम्मे मारियो कैसे? अरे, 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 ई का होत बा? इहे देखो न अपने बड़की पतोहिया के, हम्मे मारत बा। आके बिना जाने समझे हमार झोटवे नोचे लागिन, तो मारिब नाही? हमार दामाद परदेस गए हैं, तो तोहरे लोग हमरे बिटिया के सतैबू? के कहि दीस तोहरे बिटिया के सतावत बा? तब काहे रोवत रही हमार बिटियवा? इहे पूछो अपने बिटियवा से, बजरिया जाए खातिर रोवत रही है। जइहें करवा चौथ के सामान लावे, उहो पड़ोसिन के संगे, काहे सास से ना मंगाई सकतीन? घर में सास के रहत भरे में पतोह चले झोला उठाए के बजारे। इहे कुल सहुरवा सिखाए है का अपने बिटिवा के? जब गए रहे तोहरे बिटिवा के देखे, तो काव कहत रहू कि तोहार बिटिवा घर के बहरे कदम ना रखता है। और यहाँ पड़ोसिन के साथे जवैया रहिन बजारे। अपने बड़की पतोहिया के तो हम घर से बहरे निकरही नहीं देते, आ तोहार बिटिया जइहें बजारे। ई कुल संस्कार हमरे घर के नाही है कि घर में गार्जियन रहत भरे में पतोह जाए बजार करे। बिट्टी, ई कुल बतिया तै हमसे बतइबे नहीं किहे। ना कुछ जानियो ना समझियो, सीधे आए के हमार झोटवे नोचे लागियो।